ललकी दखिनहिया, ए ललकी दखिनहिया, कहाँ है रे? कहाँ है? ओ ललका दखिनहा, कहाँ है यू, कहाँ? यही देखा, यही दाल पनिया नाई गा बाटे, आ दुई खाई दोनों गायब बाटी। कहाँ है यू भला भाई? आई जाती वाह दलिया पनियाई देती हूँ, पनिया नाई रखे हू हमरे लगा एक्कौ जग कि पनियाई दी। अजरिया जाए, घरम त जैसा मनइया नाई देखात बाटिन, खाली खाए के दाई हंडी साफ होई जात बाटे, आ करे के दाई क्यों किनारे नाई आवत क्यों, आ पानी देवैया क्यों नाई बाटे दादा, एक जग पानी देवैया क्यों नाई बाटे। ललका दखिनहा, कहाँ है यू? का हुआ बड़की जीजी? जरिया जाए नानी लोग, सैतनवा घाटा में आया, पिछवा ठाढ़ रहबू, अब बोलावा करो, बोलावा करो, बोलबू नहीं, एक्के बैग बोलबू, ताकि बड़की जीजी डराई जाए, डराए नहीं। हमें तो लागत है पलान अलान बनावत ही बड़की जीजी के मुँह आवे का है। हाँ, ताकि बड़की जीजी मर जाए, सब गोड़ फैलाए फैलाए राजपाट ले लिया और रहा आराम से। हजरिया जाए बड़की जीजी, मने तुहे हमरे मारी का का पाइब का? आ तुहे मार दियब त हमन के जिंदगिया वैसे जहन्नुम होई जाई। ऐसे बढ़िया बाटे बड़की जीजी कि तोहरे संघरिये रही के अपन जिंदगिया हंसी खुशी से जी अपन। हाँ बड़की जीजी, तुमसे नीक काश कौनो देवरान जेठान होइहैं काश। तोहरे कितना प्यारी कौनो बहिन काश होइहैं। अच्छा चला चला, मस्का ना लगावा, पिछवे से आग डउकाई देत हयू, ऊपर से आके मस्को लगावे लागत हयू। बोलो का बात है, पिछवा काहे आके खड़ी हौ? हे जीजी, बोलावत त तू रही, त तू बोलौ ना, कौन बात बाटे, हमरे का बोली? हाँ बड़की जीजी, ललका, ए ललकी दखिनही, ऐसे ऐसे कह के तू बोलावत रही, त तू बोलौ तू, का बात बाटे? मजा लेती बा तार काटा लोग, मजा लेती हमार। अब जानत नहीं, अब सुबेरे सुबेरे कुछ ना कुछ सुने का पाई जाबू, जानियो। अच्छा, अरे जाए बड़की जीजी, हमरे तार मजा ले पइबे, तू हमन का मजा न ले लियो तो। बड़की जीजी, इतना तो हंसी मजाक होते ही रहत बाटे। हाँ बड़की जीजी, हंसी मजाक ना हो तो मनई बोर हो जाई बोर। अब तू का बात रहा बड़की जीजी, काहे बोलावत रही, काहे ना बोलती हो अब? आ तू न मिले, आ ई कपड़े हमरे लद जाओ, आ ई मुड़े बैठ जा, हमरे एक नाते बुलाए रहे ना। का हमार बड़की जीजी, तू मजाक करत हियो? मजाक तो तनरे करत बाटे हो, हाँ? देखत है यहीं चूल्ही के लगे बैठे, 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 तबे से गोड़ हमार झुनझुनाए लाग। आ ऊपर से, ऊपर से का बड़की जीजी, का ऊपर से? तोहरा नानी लोग गायब रहियो, आ चंपा बसंती काते पता नहीं बाटे, ना बुढ़िया देखाई पड़त है। कैसा पानी दाना मंगाई, दाल पनिया में करा हा। ए हमार बड़की जीजी, एक जग पानी खातिर ते इतना गुस्सा करत हो, कंट्रोल जीजी, कंट्रोल। हम पानी लेके आई थे एक जग। आ बड़की जीजी, हम लेके आई थे बाटे एक जग पानी। आ तू बताई दो जग में लाई कि लोटा में लाई? जा, जा, अजुरिया में ले आवा, अजुरिया में। तोहनन से बात में क्यों ना जीत पाई, बात करम हमार नानी बन बन जात बाटी, दसवा का नानी बन बन जात बाटी, नानी लोग। आई हथवा में का हुआ, ये ले ले ठाड़ बाटे हो, का हुआ ये हथवा में? जा बड़की जीजी, यही के नाते तो अबियर होइगा बाटे। ये भपुराहा दीदी बनाए रही, कहीं कि ले जाओ मोटका बहिनी के दई आवा, तो लई आए बाटे हमरे दोनों जनी। हलवा बनाए रही, पकौड़ी बनाए रही सबेरे सबेरे। हाँ बड़की जीजी, यही के नाते अबियर होइगा, यही के नाते। तुम्हारे खरती बनाए रही तब लई आए, नहीं दूसरे खरती बनाए होती तो थोड़ी ना लौटे, इतनी सत्यार थोड़ी ना हमरे हैं। रहे दो, रहे, बहाना ना करौ, जाने कि नहीं, हमें कुल मालूम बाटे कुल। जा हमार बड़की जीजी, राम दे, राम दे भपुराहा दीदी तू ही खरती दिए हई। ना हुआ यकीन ना तो फोन लगा के पूछ लिया, पूछ। हाँ, तो हमरे यकीन नहीं बाटे, नहीं यकीन बाटे तोहरे लोगन के ऊपर। जब से बुढ़िया घर में तांडव करत ही, तब से हमें केहू के ऊपर यकीन नहीं रहि गा बाटे। सब हम अकेले छोड़ छोड़ भागी जात हईन। रुकी जाओ, रुकी जाओ, इधर हम फोन लगा के पूछित बाटे। पूछ लिया जीजी, पूछ लिया, हमरे कौनो चोरी किया बाटन कि कौनो पाप, आय? कि डराब है? पूछ ले जीजी, पूछ ले, ही लगे दूध के दूध, पानी के पानी होई जाई, पूछ लियो। हाँ? नहीं, नहीं, रहे दे, रहे दे, तोहन पे यकीन बाटे हम्मे। हाँ, नहीं पूछे उछे खाए हम्मे। ई भाई ना बड़की जीजी बात, तो चलो बड़की जीजी खावा जाए, चलो। हाँ, नहीं जानत नहीं बाटे, अब बुढ़िया के नजरिया पड़ जाई तो जानत ही, बुढ़िया के लिए ई जीरो बराबर रही, बे खावा खत्म कर दी तनी गरीब, कहीं पेटवा नहीं भरा। राम दे बड़की जीजी, बुढ़िया से त कचाई गे बाटन कचाए। हाँ, पता नहीं चुड़ैल शैतान हइयो बाटे कि ऐसे नखड़ा किए बाटे नीक नीक खाए खरती। हेलो, खाई लो, खाए हाली हाली, नहीं तो नजरिया जो पड़ जाई ना तो छुअर ली छुअर। काव, का बुढ़िया चोरी चोरी तोरे लोग खाए के सोचत हई? काव, आय, बता, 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 भतार काटा लोग, हलवैया के बिटिया उलवा के, घरा द्वारा हमार हुआ कि तोहरे लगनी काय? हाँ, अम्मा देखत है, देखत है अम्मा, चोरी चोरी खइहैं, चोरी चोरी खइहैं। जैसे ही लागत हमन के मुँह पियट हइये नाई है, इन्हीं लोगन के बस है मुँह पियट। देखत है अम्मा, देखत है, कौन मेर ताकत है, जैसे लील लीहैं, लील मुँह बाय बाय, भतार काटा लोग, ई मेर का तकाई। हाँ अम्मा, हाँ, यही लागे, यही लागे, लई ले कौनो एक्शन, नहीं जानत नाई है, बाद में बहुत ज्यादा पछताए के परी जाई। हई मोटकी, मोटकी अपना ना बाटी, आ कायदे में ना रहाई देती कौनो कायदे में, हाँ नहीं ता। का मटका, का मटका भतार काटो, तू का अड़वे आड़ खात रही, का अड़वे आड़ खात रही, तोरे लग कहत रही कि बुढ़िया पता पाई, त बुढ़िया छुअर ली छुअर, हाँ? बुढ़िया गिद्ध समझ लिया ही, गिद्ध। देखा सासू अम्मा, न तोहरे मुँहे लागे हमन के शौक बाटे, न हमरे बड़की जिज्जी के शौक बाटे, न तोहरे बिटियन के मुँहे लागे शौक बाटे। त काम करो, मना काहे त काढ़ लियो खाना, पूड़ी तरकारी, चली जा भतो लई लियो। हाँ, दलिया तभी नहीं भे बाटे, अब खाई लियो खाए। ई ना बेतुकी बात ना करा, बिना मतलब के बात करे लगी है, जैसे ही लागत है नानी बन बन उतर उतर आए हैं नानी। देख अम्मा, दिन दहाड़े बेइज्जती करत हिन मुँहे पे, मुँहे बेइज्जती इन्हरे करत हिन दादा। मने हमन के त कौनो वैल्यूए ना बाटे, इन्हन के निगहिया में कौनो वैल्यू नहीं बाटे। मने जहाँ पइहे तहाँ बेइज्जती पे बेइज्जती कर डारत ही। कही तो है अम्मा, कही तो है, सबक सिखाव, सबक नहीं जानत नहीं है, ना यहाँ के रह जाबे, ना वहाँ के रह जाबे। बाबूजी मोटकी वाली करत हईन, बनवारी भैया मोटकी वाली करत हईन, तोहार वाली खाली हमरे दोनों बहिन करीत है। अगर हमरा तोहर पीछा छोड़ दिहन, छोड़ ना, तो कौनो ओर के ना रही जाबू तू। का हुआ रे तोरे हाथ में, का हुआ रे ललकी दखिनहिया? ला यारियन दे, ला यारियन दे, हम खाई ला। का है दी तू है सासू अम्मा, ई तो भपराहा दीदी दी है हमरे बड़की जिज्जी का। हाँ सासू अम्मा, भपराहा दीदी के सामान ना हमरे देबै नहीं तू है, जानी कि नहीं? काहे कि खास कई के बड़की जिज्जी करती दी है हमरे। अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा गंगाराम, देखत हया, देखत हमरे पतोहन के लीला, मने हो लियो, हम घर का बड़ी बड़कवा होई तो हमरे हाथ अब देबो दूसरे के दिया लिया ये कि अपने हाथ पर रखबा। लावा, लावा, यहरियन देव, यहरियन देव, यहरियन देव, नहीं जानत नहीं बाटे, अब्बे तोहरे लोगन के सीना चर चर मारब, अब्बे तोहरे दोनों जनी का। काहे बोलत है घंटेसन? काहे बोलत ही? चाटे भरे के पइबे आयु का? आ? चाहत ही चाटे भरे के मिली जाए? कही तो बाटे सासू अम्मा तोहरे मुँहे लागम ना, हमन के कौनो शौक नाई है। ऐसे बढ़िया तू ऐसे नुबुक जा, नुबुक तनी भर दूर चली जाओ। जानियो परेशान कही के फेंक दिया था आयु। हाँ, नाही ताओ। का परेशान करी थे रे मटकी? का परेशान करी थे? मने जौन सही बाटे तौने तो बोली थे। दियो, दियो, जल्दी दियो, हमार हलवा दियो, हमार पकौड़िया दियो, जल्दी जाओ। तू छोड़ के गए रही या तहार बाप गंगाराम? आय कहे दी तुहैं, आ तुहैं इतने खाए को हो शौक ना, तो जाके भपराहा दीदी के यहाँ मांग लाओ, मांग मांगती नहीं हो, जानियो। घर के चीज पे नजर रहते हैं, बाहर से कौनो चीज ले आओ दूसरे घर से, वहू पे नजर पड़ जात बाटे महतारी धिया का। मारी का हमन के जिंदगिया जहन्नुम कई के रखे हैं, नाई हमें खाए पिए दिए, हमन के जिए नाई दी हैं। बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी, इन्हन के कारण हमरे हार्ट अटैक I, heart attack I बड़की जिज्जी। देखा सासू अम्मा, इतना टेंशन ना दे हमरे ललकी दखिनहिया का, नहीं जानत नहीं हो बेचारी इनका बड़ तबियत खराब होई। आज तबियत खराब होई ना सासू अम्मा, तो तोहरे खर्चवा होई तोहरे। का चाहत हो? तनिक भर हलवा खाती, तनिक भर पकौड़ी खाती, हजारन, दुई हजारन, चारन हजारन, कुल रुपया चला जाए, चला का? हमरे लगे कौनो खजाना अजाना नहीं गाड़ के रखा बाटे। तोहरे लोगन के तबियत खराब होए तो अपने जाके इलाज करवावा। हमरे लगे ना रुपया बाटे, आ ना पैसा बाटे, हम एक रुपया दिए वाली नहीं बाटेन, जानियो। ऐसा कैसे नहीं देबू? कैसे नहीं देबू तू पैसा? हो लियाओ। मने, जब तोहरे बिटिया बेटा तबियत खराब होता त तुरंत निकालत है, आ हमन के दाई में तोहरे पैसे ना आटत है। तोन्हन से हम बहस नाई करे चाहित है रे, तोन्हरे रुआ का हमसे लड़बो, लड़बो हमसे, आवा लड़ लिया, आवा। हाँ, नाही ताव, हम तो हलवा पकौड़िया मांगे बाटेन, तोहरे लोगन के इतना काहे पिराए, काहे पिराए? काहे कि हलवा पकौड़िया खाली हुआ हमरे बड़की जिज्जी का है, आ हमन के आगे थरिया हिचबू त दई दियब दई, हिचे देब थरियावा। अगर बड़की जिज्जी के आगे थरिया हिचियो, त जान जाई बूढ़ा तहार काल आई। रोज बूढ़ो काल आई, रोज बूढ़ो काल आई। ई काल हुआ त कैसे बाटे? हम त नाई देखे न काल का बाऊ। आय, तोहरे हमें देखाई देव आज, आज देखाई देव काल। अरे दादा हो दादा, या बहिन त एक मिली गुस्सा नरैया का मिली। अब की त तीन के तीनों के नाक फूल गई दादा, हम ही घूरत हई घूरत, खड़े खड़े लील गई है, ऐसा न लागत है। ये अम्मा, गुस्सा देवाए के त नीक नाई के है, गुस्सा न देवावा करे नानी के, शांति से जब मांग लेते तब नीक रहा। भतार काटा बगवा हम ही फसाई के तोहरे लोग पीछे हटी जाता है। यक यक लात मारब अब्बे जाबू झम झम, कहूँ गिरबू पानी वानी में। अजर ये अम्मा, जब मटकी ललकी दखिनहिया से हार गए, हार वंदन के गुस्सा देखी के, तो हमन के ऊपर गुस्सा उतरबे। का भाई सासू अम्मा फिर से बोला, तुम्हें का चाही बोला? ए मटकी, हमें कुछ नहीं चाही, कुछ नहीं चाही मटकी, खाओ पियो ऐश करो। हाँ, और का बाटे है दुनिया मा, खाओ पियो तनरे, खाओ पियो, हम जाइत बाटे, ठीक है?